अरे भैया, देखत ला इधर बिचन तार तबियत ढेर गड़बड़ा गइल ह। अरे भैया, पूरा खेते का बोझा ढोई, कटाई करब, का कर? अरे भैया, दवाई तो बहुत कइले होबा, लेकिन हम जौन दवाई बतावत है, उ ठीक हो जइबा। अरे भैया, बताओ यार। बतावत है, सिर्फ 75 रुपया लगी। अरे भैया, दवइया कहाँ मिली? उ बजारे के ठीका पा, बंटी बबली। आराम हो जाई भैया? भैया के बात, केतना जने आराम हो गइन एकदम हमेशा के लिए। ए बच्ची, जाते तोही लेहे अउते। ना, हमरे पास समय ना है। उ वही आदमी के देई जेकर तबीयत खराब रही। ठीक है बच्ची, तब हम जात हई। हाँ, जा, जा, जा। सिंधोरा बाजारी से लेके आई। हाँ, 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 जा, जा, जा। लेके अइबा त एक गोट हमरो लई।